का हाल बा? ठीक बा भैया। घरा कैसे गिर गई तुम्हारी? अरे भैया, देखो, गिर जा। कैसे, कैसे कुल गिरा जाता है? अरे यार, आंधी तूफान आ रही, गिर पड़ा घर है। भैया, कैसे बाटा का, एकदम सोवत आए ना बीच तब ठंडी में। का करी भैया? घर ही नहीं आइबे? हाँ, तू चार दाँव जोड़ चुके, देखा गिर जात फिर बार बार। और मदद करा जी भाई साहब। कहाँ सोवत यार यहाँ ठंडी में भैया? ये अब कल आएगी भूकंप। कल भूकंप आएगी रही? अरे यार, अरे मेरे जी एकदम। तू यार हमरे ये टेंशन में ठंडी में सोवत। ले। भैया, घर उर नाहीं बनाब का तोरे? नीम सोवत नीम रात है। अरे यार, देखा काटे जोड़ा फूट के जाता है। घर दुआर बनवाइ ले यार, पैसा नाहीं ने? नहीं। अरे यार, जोड़ा, जोड़ा, जोड़ा फटाफट। इतना पतरा नाहीं बाटे, ये पतरा नीचे वाले थे। ऐसे ही धरा का करबा भाई? ई वाले से गोड़ बटोर का करी, ई टपक। भैया, अरे, अगर गरीब के मदद करे चाहत हा, तो आप सब गरीब के लिए, आप सबके दिल में दर्द है बा, तो आप जरूर चैनल के सब्सक्राइब करें, लाइक करें, शेयर करें, ताकि ये गरीब के हेल्प हो सके। चला, हम जोड़वाई ली भैया। जोड़वाई। ऐसे गरीब के तू सब हेल्प करत रहा, तब मजा आए भैया। जोड़वाई, अरे देखा भाई।